गेहूं लई गए गेरुआ, मटर पाला लई गवा। हाँ हाँ, गेहूं लई गए गेरुआ, मटर पाला लई गवा। केतकै पीसी हम बुकौआ, सरसौ माहू लई गवा। केतकै पीसी हम बुकौआ, सरसौ माहू लई गवा। जेठ ताना मारई, जेठानी ताना मारई, जेठ ताना मारई, जेठानी ताना मारई, तनवा उनहु मारई ना, तनवा उनहु मारई ना। जेकरे सथवा सेनुर दनवा, तनवा उनहु मारई ना। जेकरे सथवा सेनुर दनवा, तनवा उनहु मारई ना। का करी भइया, बहिनी, बाबू लोग, बड़की जिज्जी खेत हुई। अरे देखत हो कैसन बेथुआ है, पूरा जैसे अमवला। लेकिन बड़की जिज्जी जान पौती ना, तो अपने खेते में गोड़ न धरई देती और बेथुआ लाही खोटे तो दूर के बात ही है। आज हमार साग खाए के मन कई दिस ना, तो हम कहेन लाओ बड़की जिज्जी में कर खोंट लाई। काहे से साग एक सीजन देखत हो धीरे धीरे भइया, बहिनी, बाबू लोग, खत्म होई गए, बचई नाई है। बड़की जिज्जी जात ही हो तरैनी वरैनी के लंगिया से खोंट के लइके आवत ही। तो हम कहेन लाओ बड़की जिज्जी में दाँव पाई तो खोंट लाई एक मुठा। ए ललका जिज्जी, ए! अरे का करत हू बड़की जिज्जी के लहिया महिया? होलियो दादा, ई भतारा काटी देख लिहिस। अब्बे जाए के बड़की जिज्जी से कहि दियई, तो बड़की जिज्जी अइहैं पाँच पाँच से गारी दिहैं। बहुत गरियावत ही बड़की जिज्जी। अरे दखिनहा, अइसन है ना कि ये बड़की जिज्जी खेतवा महिया ई तनी भर किनरवा बेथुआ देखेन, तो कहेन ला तनी उखाड़ लेई, बहुत सुंदर सुंदर बेथुआ है। अरे ललका जिज्जी, तो ढेर हुए तो हमहू चली आई, खोंट लेई एक मुठा। अब जौन है भतरा काटो कहि दियब ना कि हाँ है बेथुआ, तो अब अइहैं जल्दी जल्दी अगवा अगवा हमरे खोंट लिहैं। काहे के नाई चाही भइया, बहिनी, बाबू लोग, घासी के जाइत है या बेथुआ उखारे जाई, लाही खोंटे जाई, तो यन्ने नाई लेके जाइत हम साथे अपने। कहूँ हम अकेले देखे रहब तो दाँव पाई दुपहरे पर हम जाए उखाड़ लाइब, खोंट लाइब, इन्हें नाई लेके जाब। ये जो जइहैं ना, तो अपना नाई सोचिहैं कि लाओ अपनो कहूँ हेर लेई, बस आगे आगे जौन पइहैं जल्दी जल्दी, तौन जल्दी जल्दी काट लिहैं। अरे कहाँ गई रही हो दखिनहा? अरे चूल्हा उल्हा का करबो? हे हमारे जिज्जी, गैस खतम होइ गया है, पैसा नाई है। चूल्हो फूटि गए रहा, गैसो बनावत रहन, तो हम कहनी कि नहीं लाओ बड़की अम्मा हियाँ से एक ठो चूल्हा मांग लाई, तो उनसे कहन तो मने वह दीही। तो ये एक चूल्हा रहबई करा उनके, एक ठो बचई रहा, बाकी एक ठो तिउराइन मांग लई गई, एक ठो बड़की काकी मांग लई गई। अरे हुआ एक चूल्हवा तो हमहू के दे दिए। कौनो चीज ये देख लिहैं भतरा काटो, तो यनहू के एक ठो चाही। और चोरी करें तो नंबर वन है। जाइत हबे बड़की जिज्जी से कहित है, यो तोरे खेतवा महिया ई ललका हली हैं, यो धौजत हैं। बताओ ले हाल, लाही गुदरियाई गए, फुलाई गए, फरी गए। और वो अभी गई हैं बेथुआ खोटे से लल्लान ही, खरीद नाई पावत ही पालक के साग। पालक सो मेथी इतना बढ़िया बिकात है। बड़े असमंजस में पड़ गया ना, का करी कि तो बोलाई के यहू के एक मुठा खोटवाई देई, नहीं तो बड़की जिज्जी से कही जरूर। एक काम करीत है, जैसे यहाँ से जाए तैसे पट्ट से ती हमहू निकर लेई, नहीं बड़की जिज्जी जो जान गई तो बहुत बोलिहैं। का कहत हो ललका जिज्जी, है बेथुआ हुआ तो लाओ तनी भर एक मुठा हमहू खोटवाई दियो, कुछु नहीं तो सकपैतवई बनी जाई। हे दखिनहा काव कही, फुलान फुलान है। ये जान लो एक मुठा अपने गेहूं खेतवा में से ही सरसों उखाड़ के लेके आए ना थोड़े बेथुआ। अइहा हाली पर जान लो ना गिनाई दिहन, नाई है, एक बूंद नाई है। रहो भतरा काटो, चली थे बड़की जिज्जी से कही थे हम। गई है चुंगलहिनिया, गई है चुंगलहिनिया। अब बड़की जिज्जी से तिया पाँच लगाई। भाग ली दादा, नाई तो बड़की जिज्जी अइहैं तो लहला पीट पीट के गरियइहैं। भैया भाग तो आएन है, लेकिन एक ठो डर है। दखिनहिया भतार काटी कहूँ जाए बड़की जिज्जी से कही ना दिए। दादा, नाई बड़की जिज्जी कहिहैं कि हमरे नुकसान करे के नहीं मिला रहा। दिया बी पाटन मैं धोहरी जजीरानी करी कै पियवा जुआगी भए। दिया बी पाटन मैं धोहरी जजीरानी करी कै पियवा जुआगी भए। 4 रुपया हमरे सेनुरा। होई गए चारी रुपया, हमरे सेनुरा कै दई गए, कई गए मगिया अजोर रे सजनवा। ए ललका, ललका हो। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, जवन हम्मै डर रहा तवन हमरे अगवा आए क उतरा। लागत हो भतरा काटो जाए कहि दिहिन रहा बड़की जिज्जी से का, आवत हैं। जरै जाए, आगी के लागै जाए, नाहक हम गयन खोंटे, ना जाई तब ठीक रहा। का करत हो ललका? हे जिज्जी, यह खाना बनाइत है। ये मोरी मैया, एतनी एतनी जून तू खाना वही बनावत हो। इंतजाम तो करे लागत ही 4 बजे से, और बनावत बनावत तहर 10 बज जात है। अरे हमार जिज्जी का करी, तबीयत नाई सही रहा हमार जिज्जी, बनावे क मन नाई कहत रहा, लेकिन हम कहेन कि लाओ अच्छा ही बनाई लियई। तो का का बनावत हो? जिज्जी भात बनाइब और सब्जी बनाइब। और काहे सगवा नाई बनावत हो? हे जिज्जी, झूठ हम नाई बोले के हमार जिज्जी, गई रहे ना अपने खेतवा में से सरसों उखाड़े ना बरसिनिया में से, गेहुआ वाले खेतवा में से एक मुठा बेथुआ उखाड़े ना, ऐसे आवत रहे ना हमारी जिज्जी, देखे तोहरे मेढ़वा के लगा बेथुआ रहा है अमुआ लाइसस, तो हम कहन लाओ तनी भर उखाड़ लियाई, तो तोहरे खेतवा में कर जिज्जी हम उखाड़े ना है। नहीं सुनो भतरा काटो, हमरे खेतवा में से तू उखारी हो बेथुआ बा, मारी हो सारी लहिया धौंस के धई दिहू बाटे, मने एक दाईं जौन टूट जाई, तौन दोबारा उपजी। हरी भरी खेती में मेर करे के चाही, तोरे इतना बुद्धि विचार नाई है, आग लाग गए तोरे बुद्धि में, या जरी गया तार बुद्धि, बरी गया है। हाय रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, क्या कहत रहा। चलो देख लियो हमार जिज्जी, एक्को बूंद तोहरे खेते का लाही टूट नाई है। गलती के उखाड़ लिया, हम पछतात रहन हमार जिज्जी। मने तोहरे बुद्धिया ये सुखई परा रहा, जरी गए रहा, चरई कहूँ चला गए रहा, तुहे नहीं सोचे के चाही, उखाड़े को तो हम ना उखाड़ ली, हमसे आगे जरूरत नहीं रहा कि हमार खाए के मन नहीं करत है। लेकिन नहीं देखेन हरी भरी खेत है, लाही फुलाई के गुदराई गए है, सारा सरसों गेहूं फुलात है, 2 महीना 3 महीना में काटे लायक होई जाई, तो तोहरे ऐसा नहीं अक्किल है, तू गरी हमरे खेत में सरसों उखाड़े। अरे जिज्जी, अब गलती तो भइबे करा, लेकिन के प्रधान है, केकरे खेते में नाई जात है? देखो ललका, ये जबनिया लड़ावत ही तबे गुस्सा लागत है। तू जानत रही बड़की जिज्जी नाई जान पइहैं, बड़की जिज्जी नाई जान पइहैं, हम जानियन। हे जिज्जी, जाए का दखिनहा चुगली करिहैं, जानियो। दखिनहा नाई चुगली करिहैं। और एक बात यहो जान लियो, दखिनहा चुगली करे रही तो तुम्हें हमारे खेतवा फूंके के मिला रहा, और केहू खेत नाई रहा। ई बताओ, हमसे हिताई जोरे रहबो, हमारे खेतवा फूंकबो? लेकिन हम आइत ना तोहरे यहाँ, एकरे मारा चली आए ना कि अब भाई जौन उखारी पखारी के लइके आई, तौन लइके आई, दोबारा हमरे खेत में जाए ना। जानियो, सारा सरसों फुलाई गया है और गेहूं सारा फुलात बाटे, तुम्हें जग नुकसान करे कहिया।